चच्चा, 1000 रुपया बयाना तुमका दइ चुके हैं, बात हमार तुम्हार पक्किन होइ गए है। परेशान तुम ना हो, बिल्लाओ ना, पैसन का जुगाड़ होइ गया है। हम शाम के अइबे भैंस ले, ठीक है। भैया, 20,000 रुपया पैसन के जुगाड़ होइ गया है। शाम के जाए और भैंस हम हाँक ले जाए के यहाँ। हाँ, और दूध, दही, माठा जाड़े में अतना खइबे कि मोटाइ जइबे अब किला में यहाँ। अरे अजीत भैया, अजीत भैया, रुको, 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 रुको। काहे यार रोक लिहो, बतइहो? अरे भैया, हमरे ऊपर बहुत मुसीबत पड़ गई बे दादा। अरे दादा, का करी, हमरा दिमाग नहीं काम कर रहा है। का होइ गया, तुम बतइहो कि रोएन लेव? फिर रोए लेव तो हमका जाए दो, हम अर्जेंट आने। भैया, हमका पैसे की बहुत जरूरत पड़ गई है, बहुत इमरजेंसी काम पड़ गवा है, वरना तुम्हरे पास ना आइतेन दादा रे दादा। पैसा की जरूरत पड़ गई? हाँ। हमरे तिरहा दादा पैसा कहाँ धरे हैं? हम खुदे दूसरे के जुगाड़ मन की पैसा हमका मिल जाए। यू ना समझेव कि पैसा हम देबे ना, सारा पैसा एक एक हम गिन देबे, खाली 1 घंटा खातिर हमका रुपया चाहिए। 1 घंटा खातिर? सिर्फ 1 घंटा के, अबहेन लइगेन और अबहेन लेके वापस आ जइबे पैसा। अच्छा, का जरूरत पड़ गई पैसन के, बताओ हमका। अरे तुम समझा करो, कुछ बहुत इमरजेंसी काम पड़ गवा। ठीक भैया, तो 2 घंटा हमहूँ क देव, हम पैसन के जुगाड़ कइके तुमका दइ रहेन। अरे नाही यार, यू ना कहो यार, हमका अबहेन चाहिए, अर्जेंट चाहिए। अर्जेंट? हाँ। या तो बहुत बड़ी मुसीबत फाट परी है, अगर इका पैसा दइ देहेन तो हम भैंसी ले कहाँ जइबे? अरे भैया, हमरे दिन नहीं है पैसा, तुम रो ना भैया। देखो, हम घर ही जाए, हम जुगाड़ बनाए, तुमका पैसा दइ देबे। तुम हमरे सच्चे दोस्त आओ, बताओ, हमका तुम्हरे ऊपर पक्का भरोसा, यकीन है, यह मारे तुम्हरे पास आए हैं। सच्चे दोस्त हैं तुम्हारे। हमरी ई मुसीबत में अगर काम ना आई हो तो हमका का होई दादा रे दादा। तो ये बताओ, हम तुम्हारे सच्चे दोस्त हैं? हाँ भैया। तो तुमका दइ तो देबे पैसा हम। हाँ। तो का 1 घंटे में दइ दिया हो यार? अरे बिल्कुल भैया, दइ देबे यार, तुम का समझत, हमरी जबान जबान है यार। सुनो यार, हमार मेहरुआ जो है, ऊके पैसा जोड़े जोड़े धरिस रहा है, जोड़ जोड़ के। हाँ। हमका दिहिस है, और हम जो है बयाना दया है भैंस के यार, हाँ। 1000 रुपया। आज अगर सांझ के भैंस हाँके ना गेन, हाँ। तो वो बयाना यार हमार चला जी। अरे तो तुम सांझ के जइहो ना भैंस ले। हाँ, हाँ। हम उसे पहले तुमका रुपया लाइके दे देबे यार। यार, उसे पहले दे दे ना, मेहरुआ हमका बहुत मारी और यार पैसा बहुत काम गया, तुम हमार जिगरी आओ तब है तुमका दे रहे हैं यार। हम जानित रहे कि तुम्हरे पास अगर तनिको जुगाड़ भवा तो तुम हमका जरूर मदद करिहो हमरी। यार दइ देहो, देखो भैया बहुत काम एक पैसा आए, अगर बयाना छूट गया और भैंस यार मेहरुआ कहीं से ले आओ, दूध दही खाए गए भैया। यार तुम्हरी हम कसम खाए रहेन यार, तुम हमरे दोस्त सच्चे आओ, तुमका हम अबहेन 1 घंटा में रुपया ले लाइके दे रहेन। देखो यार, अब तुम हमरे सर की कसम खाए हो तो यार पैसा तुमका हम दइ देब, लेकिन भैया दइ देहो आके यहाँ। अरे लागत है नोट गड्डी ही साथे में ले टहल रहे हो। हाँ, 20,000 रुपये के जुगाड़ कइके बस अब है उधार लेके। अरे लाओ, लाओ, इधर लाओ। 20,000 हैं। भैंस के ले जा रहे रहन भैया, दे दे बस, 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 होई गवा काम। ठीक बस तुम समझाओ, हाँ। हम यूं गेन, यूं आएन 1 घंटा में। ठीक भैया, दे दे आके यहाँ। ठीक है? ठीक, ठीक, तुम ठीक। टेंशन ना लेव, तुम संझा के भैंस लइहो तो हम काहे खातिर रहना यार? और तुम हमरे साथ ही चले हो भैंस यहाँ कहीं। अरे साथ में चलब, तब तक हम एक और भैंस हाँके, अरे मतलब, तो समझ रहे, बताए दे बाद में, जल्दी मन थोड़ा है। यो का बता गवा है कि या और भैंस यहाँ क्या है? कहूँ हमरे पैसन से नहीं तो कोनो और कांड नहीं करे जाए रहा। चलो होए भे, 1 घंटे में पैसा दइन दिया है कि हाँ, हमका का करे के। भैंस ले जाए क्या टाइम होइगा है, रात गए होए, ओकू भैंस वाला फोन कइ रहा है कि भैंस यहाँ के ले जाओ आए कि यहाँ। लाओ इका फोन लगाए देखे, यू कहाँ रहिगा, पैसा लेके अभी नहीं पहुँचा है। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। हाँ दादा रे दादा, यू पैसा लेके हमार चला गवा है और फोन स्विच ऑफ कइ लिहिस है। का यू पैसा हमार नहीं दी का? यू कहत रहा कि भैंस हाँके जाए रहेन, कहूँ हमरे पैसा लेके दूसरे न भैंस तो हाँके नहीं चला गा है। हाँ दादा बताओ, बयानो दया रहन भैंस वाले के यहाँ और भैंस हाँके जाए के रहा है हमका। लाओ इका फिर से फोन लगाए, इके बड़काए भाई के यहाँ लाओ फोन लगाए, देखे इका छोटकवा भाई कहाँ रहि गा है। हेलो। हेलो गुफरान। हाँ भैया अजीज, का बात? यू कह रहे रहन, वो तुम्हार छोटकवा भाई शफीक कहाँ है? अरे शफीकवा के तो हम तो ढूंढ रहन, कांड कर दीस यार। का कांड कइ दीस भैया? तुम काहे फोन करे हो, यू बताओ। अरे हमार यार 20,000 रुपया लइके गवा रहा है और कहित रहा भैया 1 घंटे में दे देवा के यहाँ, और हमका जाए गए भैंस यहाँ कहि तो भैया पैसा चाहे रहा है, कहाँ है? 20,000 रुपया तुमसे ले गवा है? हाँ, हमार उ जिगरी रहा है तो हम उके भरोसा कइके दे देहन, उ कसमो हमार खाइस रहा है तबे देहन। तू नंबर एक के बौखल आओ का? हम यह कही साला कहाँ से ने पैसा पाए गवा, अतने जो के जिगरा आए गवा है। अरे वो बहुत बड़ा कांड करके भाग गवा है। का कांड कइ दिहिस भैया, बतइहो कुछ? अरे वो तो गाँव में यहाँ जानत हो गजोधर है, उनकी मेहरुआ के लेके भाग गवा। गजोधर के मेहरुआ लेके भाग गवा? गजोधर के मेहरुआ लेके भाग गवा, पुलिस ढूंढ रही है। तुम पैसा देहो, तुमहू के देखो धर ले जी हो। हाय दादा, हम तो लुट गए न, बर्बाद होइ गए न। तुम पैसा देहे हो, तुम्हारे पैसा लेके भागा है। हम कही के पास एक फूटी कौड़ी नहीं, उ साला कहाँ से नहीं मेहरुआ भगावे के चक्कर में आए, तुमके चूना लगाए दे है। बहुत बड़े, बहुत तुम जिगरी दोस्त बनते हो के। हाय दादा, हम यह सोचित रहन, यू हमसे कहत रहे, तुम 1 घंटा रुको, हम अब है जा रहेन भैंस यहाँ के, और हम कहन अपन हम भैंस यहाँ के जा रहेन, यू मेहरुआ भगा के लइगा है, यह भैंस के बात कही रहा है। वह गजोधर मेहरुआ के तुम भैंस समझ लो, लेके भाग गवा, तुम अब भैंस दूध दही खाओ जाके बैठ के घर में। वो कब तक आई भैया? अब वो 5-6 महीना तो भागे रहे, गायबे रही, अब वो कहाँ दिखाई दी? अगर मिल गए तो पुलिस वाले उनकी टांगें तोड़ डरी हैं, ढूंढ रहे हैं सब। भैया, तो हम भैंस कैसे लाए? बयाना दया रहा न। अब बयाना वो तुम जानो, तुम्हारा दोस्त जाने, अब हमका ना फोन करो। हाँ, हम सबको तो वैसे दिमाग खराब है, साला इतना बड़ा कांड कर दिए से। हाँ भैया, वो हमरे सर के कसमो खाइत रहा है, झूठी कसम खाए गवा है, अब हम मर जीब का? नंबर एक का मक्कार हुआ है, तुमसे बहुत दोस्ती करते हो, जिगरी दोस्ती करते हो, अब जान पी हो तुम हो। हाय दादा, अब तो हम लुट गएन, बर्बाद होइ गएन। ओई मेहरुआ के पैसा जोड़े धरे रहा है भैया। ऐस करो, ओका पता लगाओ। ठीक है भैया, फोन रखो। अब हमें कुछ करे, हम घर का अब नहीं जीबे 4 महीना। ना मेहरुआ हमारी हमका बहुत मारी, कहित रहा जाड़े में भैंस ले आओ, दूध दही खावा जाए। और वो भैया पैसा हम झुका दे देन सफिकवा कहिया, सफिकवा मेहरुआ लेके भाग गवा है, आग नहीं भैंस। अब हमहू कुछ करे और दूसरे के चूना लगाए। अब शरीफ बन के काम नहीं चली। तो भैया, वीडियो हमार यू बना है, बहुत ही तगड़ा बना है। अगर आप लोगन का अच्छा लागे तो कमेंट कइके जरूर बताओ। अगले कमेंट वीडियो के रे जो है पढ़े जा रहे हैं, और कमेंट पूरा फाइनल लिखो, कहाँ से देख रहे हो, कौने तहसील से ने, का नाम है आपके रा, तो कहीं कमेंट पढ़ा जाए, तो कहीं यूं ना कहो कि हमारे कमेंट ही नहीं पढ़ा जाते। पिछली जो वीडियो थी एक हमारी झोला छाप डॉक्टर वाली, हाँ, हाँ, हाँ। तो उस पर जो कमेंट बढ़िया बढ़िया हैं, वो पढ़ रहे हैं। पढ़ दो, पढ़ दो। तो अर्पिता वर्मा जी लिखती हैं, बहुत अच्छी वीडियोज़ हैं आपकी, देख के दिल खुश हो जाता है। अर्पिता वर्मा भाई केरा बहुत बहुत शुक्रिया बहन जी। अरे अब का पता कौन डीपी लगी तो तुम अत्ता तो समझबे करो। चलो ठीक भैया। ठीक है। अर्पिता दीदी के यार बहुत बहुत शुक्रिया। और अगला कमेंट है समीर अंसारी भैया केरा। लिखत हैं, भाई आपकी सभी वीडियो बहुत मज़ेदार होती हैं। अच्छा। हमें बहुत अच्छी लगती हैं। अच्छा, समीर भाई बहुत अच्छा कमेंट करीन है। ठीक है। और वही झोला छाप डॉक्टर पे यहाँ कमेंट एक और आवा है। कपिल कुमार भैया। हाँ। कपिल कुमार भैया कहते हैं, आप झोला छाप डॉक्टरों का मजाक मत करें। हाँ। कभी कभी वो बहुत काम आते हैं भाई। यह बात बिल्कुल सही किहे भैया, झोला छाप डॉक्टर कामे आ जाती ही। हमका जो है मजाक बना दिन, कितना बढ़िया हम दवा दे रहे रहन और हमारी धंधा पानी बंद करा दीन है। और अगला एक और कमेंट आवा है अतीका खान का। अच्छा। अतीक खान है कि अतीका खान है? हाँ। आपका वीडियो बहुत अच्छा होता है। हम लोग आपका वीडियो देखकर सऊदी अरबिया में टाइम पास करते हैं। अच्छा। आप लोगों का बोलने का स्टाइल बहुत अच्छा, एक्टिंग भी अच्छी करते हो। अतीक भाई का बहुत बहुत शुक्रिया। तो अतीक भाई, इतना सपोर्ट करत रहो और हमरे यूट्यूब चैनल पर जाए के हम नाम बोलो यूट्यूब पर फंजोयल टीम या फिर अजीज कॉमेडी, तो हमरा चैनल आए जी, इनका पहचानते हो अच्छे से ने, तो वीडियो सब्सक्राइब कर लिहो चैनल, ताकि अगली जब वीडियो आवे तो फट पता चल जाए। ना कहा ये है कहियो कि भैया का वीडियो नहीं बनाए रहे हो, वीडियो नहीं डाल रहे हो, वीडियो रोज पड़त हैं, लेकिन जब सब्सक्राइब ना करे हुए तो पता ही ना चली है। और अपने दोस्तन का, रिश्तेदारी में सबका सपोर्ट करवाओ, सब्सक्राइब करवाओ और सब्सक्राइबर बढ़वाओ। और जीका जीका कमेंट पढ़ा गा है, वो खास करके सब्सक्राइब कर ले हमार यूट्यूब चैनल। हाँ। हम लोग यार इतना करी थे ना, आप लोगन के लिए कमेंट पढ़ी थे ना, आप लोग हमार चैनल नहीं सब्सक्राइब करे थे। कमेंट करिहो कोई वीडियो में, हाँ, और वीडियो देखिहो ना, फिर अगली वीडियो में जब नाम है तुम्हारा तो तुम कहियो हमरा नाम ही नहीं पढ़ा गवा। नाम सब मा पढ़ा जाते हैं, सब्सक्राइब कर लो फंजोयल टीम या फिर अजीज कॉमेडी यूट्यूब पे यहाँ लिखाओ। यह बात पे वीडियो के यहाँ लाइक करो, अच्छा से कमेंट करो, अपना नाम, आप कहाँ देख रहे हो, और वीडियो को शेयर कर दो दोस्तों के साथ। ठीक करो।